सत्या, अरे एक गिलास पानी दे है तो। सुनता ही ना मेहररुआ एक तो। ए सत्या, अरे यार पानी दे दे गिलास। लइके आवत है, का चिल्लात है हरदम? हला, पानी पियत है बड़ा, हरदम पनिये चाहत, पिया। का बा, केस इतना गुस्सात हऊ? गुस्साई ना, तू उनका लाइ के बैठाई दिया भैया भैया कह के, बस खाली दिन भर बनाई खियाई, बस एको घंटा जो आराम मिलत हो, 1 मिनट भी ना। अरे तो राजू नहीं थी उमर में कहाँ जइहें हो? भाई हैं कहाँ, वैसे कतौ बाहरे खदेड़ दे का, बनन चला जाए, कहाँ जइहें उमर? जहाँ मन कहा है तहाँ जाए, हम सबका ठेका लेके बैठी का, पूरे गांव भर के सबके बनावे खवावे के? तो सबके बनाई के हमरे बस के नाई ने, उनका समझाई दे, वो जाए, उनका जहाँ मन कहे तहाँ जाए, है ना? चला जाए कतौ आश्रम वगैरह में, अपन रहाए खाए। देखा, एक काम करा। का? तोहका जाए को तू चली जे बने हो आश्रम में, समझू कि नाहीं? भाई है हमार, हम कतौ न जाइए, वो रहिए तो ही रहिए, समझू कि नाहीं? तोहका जाए को तू चली जे। नहीं। अच्छा, तो भाई इतना प्रिय हो ये बात है, हम कुछ नहीं है। काहे मेहरारू? का हो भैया दुबे जी? का भैया? कहाँ जात है हो झोरा लेके, बैग का करी भाई दुबे जी, हमरे जौन छोटको भाई करा हन, उनका मेहरारू रोज किल्ला फाने बाटे, भाई के मेरे जिए बपाढ़ कई देहे बा। मेहरारू उनकर कहत बा कि भाई तोहार यहीं बैठ के खात हैं, ते बिना भाई हम चला जाब कतौ अपन कमाई खाई लेबे, अकेल मनई है, कतौ अपन काम कमाई के खाई लेबे, इतना पौरुख बा। अरे ऐसे कैसे? यह बिना देखा भैया, परिवार में सुख शांति रहे चाहे, रोज किचाहिन होता हमरे वजह से, और हमरे वजह से हमार भाई सुनता मेहरारू के, मतलब का बा? यह बिना हम कतौ चलते ही अपन नौकरी सौकरी अपन बा, कमाए अपन बनाई खाई लेबे भैया हो। परिवार में सुख शांति चाहे, किल्लह न चाहे, जौन नमक रोटी भगवान दे, प्रेम से दे। गलत कहती बता भाई। नहीं, नहीं, सही। तेही बिना हम अपन उबियाई गए, वो तो अच्छा रहा कि आज दुनू परानी बतलात रहन, हमार भैया बल्कि मारे उठ गए। अच्छा, अच्छा। हम काने से अपने सुन लिहा, आँखी देख लिहा, नाहीं तबे तक हम अंधकार में रहे। हम नाहीं समझ पावत रहे कि हमार भाई भाई यहाँ ढंग का हैं, लेकिन ड्यूटी से आए, जात रहे, लेकिन देखा कलह मची रही मेहरारू मनसेधू में। बस वही सुन लिहा भाई जाने, वही तकलीफ बहुत होइ गया, जान ल कलेजवा फाटे लागे एकदम। कहाँ जात है परदेस? भाई चलते कतौ अपन कमाई खा भाई, का करबई? दिल्ली जाबे, बम्बई की कलकत्ता? हाँ, देखा भैया, मद्रास में हमरे सब हैं, अच्छा, अच्छा। सार लोग हैं, वहीं चलते पड़ा रहा बापन। अच्छा। हाँ, चलते भाई। कहो, अरे, ऐसा तो चंदन उनका भैयवा ना आई रहा जौन बा है, ना मालूम होई ओके, चली फटाफट बताई जौन बा ओसे। का ए भैया चंदन, यहाँ भाई, यहाँ, यहाँ, यहाँ। का बड़का जी, पालागी? मस्त। का भाई, तोहार बड़का भैयवा। हाँ। तो देखा है, रस्तवा में मिले नहीं है, तो कहे नहीं है कि हम पूछा कहाँ जाता है, तो कहे नहीं यार जाता है, हम कमाए जौन बा है, और बड़ा नाराज रहन, देखा मुँह वहाँ लटकाए रहन, कुछ भा बा का तोसे उनसे कही का? हमसे तो कुछ ना आइबा बाटे, कहाँ बाटे नो? अरे वो हरे गए ना, देखा मुँह लटकाए रहन, भलुक हम 5 मिनट रोक के बतियाबो किया, तो कुल बात बताएन कि हमार मेहरारू, वो चंदन मेहरारू, वो चंदन ऐसे ऐसे बतियात रहन जौन बा, अब हम जात हई परदेस में कमाब खाब जौन बा, बड़ा उदास रहन बेचारू। देखा रतियो उन्हें रोक राखी ना। का कहा? हाँ, वो अरे गए ने हैं। अरे चल, चल, दुबे महाराज, अरे उनका रोका यार, ऐसे कैसे चला जाएंगे? चला जल्दी, चला। ए भैया, ए बड़का भैया, ए। का भाई? कहाँ? का करी भाई, किचाहिन से अच्छा बाटे अपन दुई परत लम्बा रहबे, कमाब खाब, सकून से रहब। अरे ऐसे कैसे चला जाओ भैया? कहो राजू, हम जियत बाटी, एक आखर तू पूछबो ना जरूरी समझे, और ऐसे झोला बस्ता उठाए और चल दिहे। अब पूछ ओसे जात है जवन न जानत रही, अब अपने आँखी देख लिहा, काने सुन लिहा, तो हमें पूछी का? अरे मोरे बाप रे, ई तो कहा जना दुबे महाराज धन्य हो, बड़का भैया आई को बताई देहन, नहीं तो तू चला जाता। बताओ हम कहाँ है रहे राजू, यहीं तो ऐसे मेहरारू के बात सुन के तू जाता, एक दाएं हमसे पूछे होता है, हम बाटी, ऐसे कैसे चला जाबा तू? चला उनके ऐसी कैसे मैं बताई तो उनका, उनकर तो बात, उनकर थोड़ी घर में चले, हमार चले तो उनकर चले। चले न भाई, ठीक बा, लेकिन दोनों परानी के झंझट हम देख लिहा और सुन लिहा, ते अभी ना हमार दिल टूट गया। हम कहा भैया कतौ आपन चल तक लम्बा रहब, कमाब खाब, सकून से रहब। अरे नहीं भैया, उनका हम समझाई जाना, उनके हिसाब से थोड़ी हम सब चलबई। वो दूसरे घरे से आई हैं, समझा भैया, वो इतना ना समझ पावत हैं, उनका हम समझाई थे, लेकिन आप माफ कर दे, हम तो आप साथे बाटी ना। ऐसे न कर भैया, तू चला, तू चला हिलाए घरे, चला हम बताई थन काम। चला हम बताई थन का, इनके हिसाब से घर थोड़ी चले। तू नाराज हो चल दिए, बतावा लड़किया बा। आवा, आवा, आवा। सत्या, ए सत्या, हियाँ आवा। बैठे भैया, तू बैठे, बैठे, रखा, बैग रखा। लू? कब है? जवन तू इतना रात दिन किचकिच करत हू, इतना बोलत रहू, झोला बस्ता उठा के जात रहन, उ तो कहा दुबे महाराज भैया पड़ोसी हमरे मिल गए, वो बताई गए, इनका हम पकड़ के लेके आवत ही, नहीं तो कहाँ जाते नहीं उम्र में, कहाँ भटकते न? और हम सबके दुनिया, समाज, आस पड़ोस सब मजा लेत, सब का कहत, बतावा कि अपने बड़े भाई के, अपने जेठौते के भगाई देहस भये हुए, हैं? कितना सब ताना मेहना मारत, कितना सब हंसी मजा लेत है। अब ये जाए के उम्र बताओ, कतौ खटतन, काम करतन, और दर दर ठोकर खातन। सही है। अरे उनके उम्र के लिहाज कर आज के, के बा उनके हमरे से कलमा। और तू ऐसे अगर किचकिच करबू, आज वो तो कहा जना, दुबे महाराज के धन्यवाद दा कि उनका हम पकड़ के लेके आए। और ऐसे अगर किचकिच करबू, बताओ कई दिन वो करिए, कैसे रह पाइए, बतावा, के बा उनके? अरे उनका सेवा सत्कार करतू, रहतू, करतू, एक रोटी खाने कितना वो उनका वो बात है। और जब होत है तो चार पैसा कमाबो करतन, वॉचमैनी करतन, सिक्योरिटी गार्ड काम करतन, कुछ तो चार पैसा लेके आवत हन, फ्री में तो रहत नहीं है, कुछ कुछ देते ही हैं। और नवो देई हैं तो कौनो भार ना होइहन, एक जने के पेटे भर के ना, इतना तो हम सब कमाते ही। बात तो सही है। माफी मांगा उनसे जल्दी। भैया, हमें माफ कर दे, हम ना समझ पाए रहे। ठीक हो, ठीक हो, ठीक हो। चला, लड़किया हो, लड़किया हो जात है। ना होए। चला, ठीक है बा। इनके ऊपर नाज रखबे करी था हम, तोहरे ऊपर नाज रखी था। पानी चाय करवाओ, पता नहीं कब से बाहर घूमत है। समान होती है, टेंशन जिन ले है, परिवार में हंसी खुशी रहे जब बस। बताओ, हमरे सबको खुशी के नाते वो हमसे पूछन तक ना आए, झोला बस्ता उठान चला गएन, कहेन कि तू सब भैया खुश रह, तोहरे घरे में अगर हमरी वर्ष किचकिच होत बा, तू सब सुखी रह, हम चला जाई, अगर हम रास्ता काटा है तो। ओका यार समझे के चाही। चला जाए, जब गलती मान ले ना लड़किया, गलती जे मान ले बस वही सबसे बड़ी चीज हवे। अगर लड़किया संडास कर देते, मने गोड़ काट के ना फेंक दे, माफ होई देत ना, बस माफ कर दिया, वही है, हम बड़वा रही ना बस। जा बेटा, देख ले, उनका दिल कितना बड़ा बा, आज भी तोहरे लिए कोनो मलाल उनके दिल में ना ही बैठा। जा तू पानी लिया, चाय लिया। पानी ले आओ और चाय पियाओ भैया। टेंशन जिन ले कोनो चीज के, हम खुश है तोहरे ऊपर, बस जा। तू टेंशन जिन ले, लड़कियां लड़की होई जा थोड़ा बहुत।